केतना खुश होइ गए। सही में बनवारी का अम्मा, जब जब गावेलू तब तब कुछ अच्छा ही गावेलू। तोहार सुन के गनवा एकदम मना वना खुश होइ जात है, खुश। अब इहे जान ली, हम रोज त गाइत नाहीं है, जब ज्यादा खुश रहित है ना तब गाइत है। ई नाते तोहरे सबका हम मनोरंजन कराए दिहन, मनोरंजन। नहीं हमरे मुँह से अभी तक गाना ना सुनती हूँ। गाइला तो कुछ मजेदार ना गाइबे ना करी कब्बो। उहे अम्मा हम सोची था कि कब्बो गौती बजौती नाई, लेकिन आज गाई तो सही में इतना नीक लागत तहरे मुँह से गनवा कि काऊ बताई। आ पछा पछा हमरे इनके कढ़ौता बड़ा नीक लागे, नहीं है ललका जिज्जी? हाँ हाँ दखिना, ई बात तो है, बहुत नीक रहा गनवा, बहुत। ए दुलहिन, अब बतकही में ना बाझो, भली बनाई कर। देखा थी अब आधे बिस्सा बचा है, तीन बिस्सा ले बैठाए भए हैं, तो जल्दी जल्दी इतना बैठाए का चलो घरे, भूख लाग बाटे, कुछ बनाओ ना खावा जाए। जाना तू घरहूँ केहू नाई बाटे कि केहू बनाई चुनाई के धरे रही, जावा जाई खाई लिया जाई। तो जाबू तोहरे सब तब बनाईबू तब खाओ। और सेहतिया तो देखे के बाटे, अब वही खेतवा धीरे धीरे बैठाइन जाई, का करे खाइए है। यही कहत है अम्मा, हमरा बहुत तेज का भूख लागा है। और तो और लड़कनों कुल भूखाई गए होइहैं, टेम होइ गया है। तो ये चलो थोड़े से बचा है और ओकरे बाद में एक बैठाई लिया जाए, फिर हाली हाली चलो घरे, कुछ अच्छा बनाए तो खावा जाए। हाँ हाँ भाई, कुछ अच्छा तो बनावे पड़ी, कुछ खास लोग आए वाले हैं। बूढ़ा मने मन काव गाँठतिन, काहे आज खुच्चे हिन? वही कौनो बात पेंसिल वेंसिल पावे के होई, वही मारे तनी गज्जे हुए के जाने। हाँ भाई, कहा नाई है, जब आता ता खुशियाँ लाता, तो के जाने आवत हुआ तो अपनी खुशी ही बूढ़ा। चलो दादा, आइ गयन अपने नैहरे, आखिर पहुँची गयन ठेला ठंगी से। लड़कन का बैठायन ठेला पे, अपना लिहन उठायन ठेला। अरे, इनका बपवा वाला ठेलावा, असाई तो पड़े रहत है बरसातवा में, ना कौनो काम है, ना धंधा है, झम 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 बरसत है, ओकरे बाद में घर में बैठा रहत है, और खात है, डुडुआत है, सूतत है, एक शीशी लगाई काई। कुल देखत देखत हमारे जीव कचान रहा। ही मारे उठाइन लुगई, अब भाग आइन नैहरे। कहन लड़कवन के छुट्टी बाटे, अब वहीं जाब, बना बनावा भौजाइन के हाथे खाब, आ डुडुआ मस्त सूतब, न टेंशन न फिकिर। हाँ, देह ना झुरवाइब हम आपन, यही रही का। आ ऊपर से चलो खेत बैठाओ। हाँ, 5 बीघा खेत पड़ा रहा हमरे खत्ती, तो हम कहने खेत बैठाए पाइब? जाओ, मनई मजदूर लगवाए का बैठवाए लो, हम ना बैठाए उठाए पाइब। वही कुल सोच के वही मारे भाग आए कि चलम नैहरे, वहीं हम खटिया तूरब, वही खटिया बना बनावा पाई, वहीं खा, वहीं सूतम मस्त। हाँ, अम्मा तो हमार हइये हई। इतना बरसतवा में कचाहिन रहा, इतना कीड़ा मकोड़ा, यार साफ करो, एक तो माटी के घर, यार किचिर पिचिर होइ जाए। हाँ, ओकरे बाद में लड़कवन कुल परेशान रहिन, कहिन चलो नानी के घरे, चलो नानी के घरे। तो हुआ कुल सोच के कहिन चली था, उठा ले था, ओकरे बाद में सीधे पंचमी रक्षाबंधन कई के आइब। हाँ, छुट्टी मिला रही। देखो, देवा का नौवा लिहन, देवा बरसो लाग। लड़कवन, काहे खड़ा है रे? बुलाओ नानी का है। देख नानी काहे नहीं निकलत ही घरा माई की। बुला बाबू। नानी, ए नानी। अरे बहिनी, आइ गयू? हाँ अम्मा, आइ गयन। ए हमार पुतवा, चल घरा में चल, चल, भीग जाई कपड़ा वपड़ा कुल। चल लड़कवन के घरा में कर, नहीं कुल बीमार होइ जाइए। चल, चल बहिनी, चल। अरे अम्मा, तू काहे परेशान होती हो? ए लड़के, नानी का नमस्ते कह लिया तो। नानी नमस्ते। खुश रहो हमार बच्चा लोग, खुश रहो, जियो जागो। बहिनी चल घरा में चल, हमरे तो खुशी का ठिकाना नहीं हुआ था तो कति अखी है। हमरा तो दुख का ठिकाना नहीं हुआ था। या ललका जीजी, अपना तो आइबे करे ही, साथ में अपताओ लाई। हम दखिनाही समझ ही नहीं पावत रहन कि बूढ़ा इतना खुश से काहे हैं। अच्छा, बूढ़ा के पता रहा कि हमार बिटिया आए वाली ही, तब तो बूढ़ा कहत रही कि खाना तनी सईगर बनाई लियो, हम बूझ नहीं पावत रहे। अब का हुई दखिनहा, एक तो ई बरसात के किचिर पिचिर, आ ऊपर से इतना झम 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 बरसत है, आ ऊपर से नंदियो आई गई, असत हम अपतियो ले आई। उहे तो ललका जीजी हमारे दिमाग नाई काम करत है। अब भाई अपन लड़कवे कम रहे का, जौन पाँच छह ठो अनहु ले आई। अब का हुई, अब का हुई ललका जीजी? अब यही में बनावत खवावत दिन बीत जाई हमारन का। 1 मिनट का छुट्टी ना हुई, पीठ धरे का बता ना हुई। अब का हुई का? अब जौन हुई तौन तो देखा जाई, और का? यही में सुबेरवे से काम करत करत हमारे पीठ टूट गए। हाँ, काम खतम होए के नाव नाई लेत है। कहूँ घर का ही काम, तो कहूँ खेत के काम, तो कहूँ चौवा चांगर के काम, कामे काम, कामे काम। दहिजरू पूते लोग छोड़ के चला गइन हमरे सबके मारे के यहाँ अपने माई के सतवा। ई माई दसों दिन न जिंदा रहे दी है। एक तो इनके बिटिया आई गई और ना हमरे सब जी पाई बाबा। अब ये तनी छुट्टी मिला है, दाल भात सब्जी रोटी कुल बनाए के पाथ के आई तो खांची भर। ए ललका जीजी, ललका जीजी हो, कहाँ है? ये है दखिना, भैंसिया का चारा दियत रहे। कहाँ है तू? हाँ, अब का भैंसिया भूखे रहे? हमारे तो भूखे सूतिन जाई था का दिन। राते दिन। अब भैंसिया तो नाहीं सूती ना, जब खाई नहीं तो दूधवा कैसे देई? अरे ललका जिज्जी, भैंसिया का छोड़ो, अब पहले आपन व्यवस्था करो कि काव खावा जाए। एक बून खाना नहीं रह गा है, एक बून। एक बून? अरे अबही ये तो खाँची भर बनाई के आई तो धरता ही बीतत है भाई, अतना जल्दी खाना खतम होई गए। अरे का, और तो और बूढ़ो नहीं पाई भाई खाए का भाई, हमरे तीन जनी बाकी हैं। चलो ना हुआ बनवाई लो हाली हाली, तब खाई के मिली, नहीं तो वो ना मिली। अरे दखिना, तो का बनाई के खावा जाई? दलिया तो नहीं है घरा में। दलिया नहीं है? अरे अभी कलिया बूढ़ा 2 किलो मंगाई हमरे आँखी के सामने, इतना जल्दी खतम होई गए। और का दखिना, जब आधा किलो जून बनत है तब कै दिन चली? यानी कि लागत है हमरन के भूखा ही सूतक पड़ी। ना हो चला कुछ दूसरा बनाई के खा लिया जाए। अरे दखिना, गैसो तो खतम होई गए, या तो चलो चूल्ह बारो। गैसो खतम होई गए? हाँ, और का, मने कई दिन चली गैसवा, 10 रोज होई गए उनके सबके आए, और 10 रोज में खतम होई गए, डेढ़ डेढ़ बनी तो का होई, कई दिन चली? अरे बहिनी, आ लकड़ियो कंडियो कुल वधा वधा कैसे कुल जली वली? अब का करी, या तो चली बूढ़ा से कही कि गैस सिलेंडर खतम होई गए, भराई दियो। हाँ, हाँ, और का दखिना, कहे तो परबे करी, नहीं कहाँ हमरे चूल्हा पे बनाए पावा जाई। एक तो दुनिया का काम, एक तो चली चूल्हा बारी, और ऊपर से ना कंडी जुराना ना करी। हाँ तो चलो, चलो ललका जिज्जी, कहा जाए, चलो। सही कहा तई अम्मा, ऐसा हो ही चाहिए। मम्मी, मम्मी, भूख लागा है। आई गयो तना जल्दी? अबे ये तो दियान दाल भात सब्जी रोटी, और इतना जल्दी तारे भखरा माई आई गई। पाई मार के जहाँ बैठा था बैठा रहो, बड़ा भूख लाग है, भूख लाग है, जब देखो तब खाओ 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 मचाए रहा था। अच्छा ना डांटे रे, दे बेचारा रुआवे लाग, भूख लाग होई तबे तो कहा था। अच्छा रुक जा, हम कह दे थे दुल्हनिया से कुछ बनाए डारे। पता नहीं कौन मेर भतार काटा लोग खाना बनावत ही जौन घटी जात है। ए अम्मा, अम्मा हो, बढ़िया करू जौन तोरे सब चली आई, तोहरे इनका बलाए वाली रहन। ऊ का अम्मा? अरे जा कुल लड़के में भुखा नहीं, जा कुछ बनाई दियो, तनी चटक मटक, तनी सैगरे बनायु। जाना तू लड़के दू दिन चुटुर पुटुर भुखावा करत हईन। आओ संझा कती फरा दोकता करी कुल बढ़िया से बनाई जा रही, हमार बिटिया रोज रोज ना आई। और सही पाता तूर के लइका हन, जाओ मटर भी आई दियो, और ओकरे बाद में चना के दाल, उड़दे के दाल भी है, तो चना अलगे छौंक दियो, और जौन मटर के दलिया और उड़दे के दलिया कुल सौन के और बढ़िया के सोइना चटक के बनाओ संझा का। अम्मा हो कहत रहन कि अबही तक हमरे खाना नाई खाए हन, और तुहू नाई खाए हियो, तो कहत रहन कि गैसवा भरवाई दियो सझवा कत्ती, और लकड़िया कड़िया कुल जुरान नाई बा कंडा वंडवा, तो कैसे खाना पानी बनी? गैसो खतम होई गए, दलियो खतम होई गए। तब अम्मा भरवाई दे तू गैसवा, तो बनाई देते हमरे जौन जौन कुल ऑर्डरवा लगाई हियो। कौन मेर खाना बना रही हूँ जौन खतम होई गया दलिद्दरवन खान? ई मेर खाना बनावा जाते कि लड़के पाई बना खाए और तो बुढ़िया ना पावे, मैं हमरा नहीं पावा गा है। तो कौन मेर बनाए रही हूँ? वो तो पूछी था। अभी जौन गैसवा तो खतम होई गया रहा। हाँ तो जाओ, गैसवा खतम होई गया तो जाओ, चूल्हा बार के जौन मना कर तौन बनाओ। हम नहीं गैस वैस भरा पाइब, हमरे नहीं बटा इतना पैसा कि 10 रोज हम गैस भराई या 10 रोज चला, फिर 10 रोज बाद हम गैस भराई। हम बार बार नहीं भराई पाइब, जाओ यहाँ से। ठीक है बूढ़ा, जब नहीं भरावे के गैस तो हमरे से उम्मीद न करियो कि कुछ बनाए तोरे सब हम दई दिया बाय, बताई देत है। हम नहीं जब चूल उल बार के खाना पानी बनावे, हमरे इतना जांगर नहीं बाटे कि घरहू करी बारहू करी चली चूल बार के हम खाना पानी बनाई और फिर सबका खवाई। देख मनई दुई मनई चार मनई हो तो चार मनई, 10-10 20-20 मनई है घर में, हम ना इतना मनई इनका जुट भर के खाना पानी बनाई के खवाई पाइब। हमरे बस का तो नहीं बाटे, हमहू जाइत बा अपने नैहरे। हमहू जाइत बा अपने नैहरे। काहे कि हमार अम्मा फोन करे रही, बीमार रही। कहत रही ना, "बहिनी चली आओ, हमें देखे जाओ, हमार बहुत तबीयत खराब है।" त बूढ़ा हमहू जाइत है, अपन महतारी धिया रही, दोनों जनी बनाई खायू, चलित है। चल ले, दखिनाही। अरे अपने मन के होई गई रे, मन के होई जाए परी। ऐसा हमरे नाई रोज रोज झेल पाइब, बहुत होई गए अब। शुद्ध खाए के मिलत ना पिए के मिलत, ऊपर से काम नट्टी भर। अब हमरे सब अपन नाई शरीर तूर के काम कर पाई, बहुत होई गए, इतना नाई मर पाई के पीछे। है क्या खा चाहे तो भूखा रहे। चला हमरे सब चली थे अपने नैहर, हमरा सब जाई थे आराम करे, से सब आए है आराम करे तैसे। अम्मा हमार कहूँ ठिकाना ना है, न नैहरे है न ससुरे है, न हम घर के हन न घाट के हन। भौजाई लोग पे गुमान रहा हो, आज गुमान टूटी गए। भौजाई लोग हट मार दी। देखो कैसे हमरे सबके धिक्कार के जात बाटी नैहरे, हमरे सबके झारन, ये हमरे लड़कवन के झारन, हमरे झारन। ऐसन भजू भगवान भौजाई कहू का ना दिया, कहू का। बहुत घमंड रहा, कहत रहिन इन्हन के पापा कि बहुत घमंड बा ना नैहरवा पे, वो नैहरवा वाले तार घमंडवा तूरी है। आज हमार घमंड टूट गए, हमार गुमान टूट गए, अम्मा टूट गए। बहिनी, त चिंता ना कर, जल्दी खमाई तल्दी खम बनाई के खवाई तोरन के। कोनो जरूरत नहीं औजाइन भौजाइन के, वैसे भी के हुआ है औजाइन भौजाइन, हम तोरन के गारंटी लिया, हम बना बनाई खवाई, चिंता ना करो बिल्कुल, हमें होते बिल्कुल टेंशन फिकर नहीं लेक है। ए अम्मा, चलो कम से कम बातरिया तो हमरे सबके बारे में सोचत ही। कहा नहीं है, माई बिना कौनो नहीं। नैहर नाई, तब आज माई तू देखाउ दिहु आखिर कि चाहे केहू हित हुए चाहे ना हुए, हमार महतारी हमार हित जरूरे रही। आई मारे दहिजरा पूते, भतार काटी, जात बाटी तोरे नानी, रुआ रुआ ना, जात ही कुछ बनाए का बदे तोरे खाए। अरे बाप रे बाप, ई कमरिया मरिया कुल टूट जात है, खवावत बनावत बनावत, एक्के जून में हमार कमरिया बोल गए दादा। एतना दहिया में दर्द है, एतना दहिया में दर्द है कि काहू बताई। एक तो ई लड़के एतना भुखात है कि मारे जीव कचुआई दिया है। और तो और एक चूल्हा नरक की है, मार गर्मी के सीन पसीना भए हन। आई झम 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 दयो बरसत है, और कुछ सूझत बूझत नाई है हमरे। आई हमार जौन बिटिया है, एको काम नाई काटी ला, मतरिया के सथवा हाली हाली घुसकाई आई। मतरिया बूढ़ पुरनिया ही, केतना कह धै पाई। अरे का भरवा उठाई आई, त का वही के नामे कुल लिखा है? ला थोड़ बहुत हमहू कराई आई। मारे बन गए खाना? हाँ, बन गए। लिया, खाई लो निकाल के। अरे अबही ये तो धरे हन खाना, ये खान धरे रहन तो कुल खत्म ही होई गए। अब दूसरा खाने धरे हन, ये भात हुआ था, एक बार दाल चुराता है। का दादा, अबही तो तोहार पतोहिया चुद्द चुद्द बनावत ही, अब तू चुद्द चुद्द बनावे लागियो कि तो उन्हीं सबके कहत है, इनके दलिद्दरवन खान बनावत ही। जानत ही जे दू ठू लड़के हैं, दू ठू नाती नतनी ना हैं, तो सैगर अक्कल आगे बनाई दिया करा। हाँ, बनाओ ना, के रोके बाटे? जानत ही मतारी के नाई बलबूती बाटे काम बूती करे का, ओकर में समय नाई रहि गा है। हम केतना कह धै पाई बहिनी, तू ही बताओ। ए अम्मा, भरवा उठाए रही हूँ, कहत रही हूँ हमको कह के धई दिया बा। भौजी लोग के किनारे करे हुआ, सब अपने कमरा में सूतत ही, और दू ठो हमरे लड़कन के खाना पानी बनाई के नाई दे पावत ही, ये सोई गा दादा नहीं है, अस नैहर पे लानत है। ऐसे कहे छुट्टी नाई मिल जात है, जेका करे करे परत है, तेका पता चलत है। ये देखा, यक्का जून में हमार कमरिया बोली गए। अब बेचारी आज 10-15 रोज से निपकावत ही, उन्हन का का हाल हुआ था, ये नहीं जानत ही। तबे तो कुल गुस्सानी है हमारे ऊपर, कुल काम बूत छोड़ती हैं कुल। जा दादा, तोरे सबके भखरा में आग लागी जाए। ये सब पेट ढीला भगवान केहू का ना दिए हैं। जा दादा, हमारे नातिन नतनीन हो तो का बताई। अबही ये कुल के दिए हन खाए के। दाल भात तरकारी कुल खाई नहीं बैठ के। अब इतना जल्दी कुल भुखाई गई, देखा। मैं पकौली चाही, पकौली, हम पकौली खाबै। पकौड़ी खाबू दहिजरू पूत, रुक जा, हम देई थे तुम्हें पकौड़ी, देई थे, रुका। ले पकौड़ी खा, ले, ले दहिजरा पुतवा, ले पकौड़ी, ले, और ले बे, और ले पकौड़ी, पकौड़ी चाही। जब देखा तब ढीरा में आग लागे रहत है, केतना भखरा माई आए रहतिन, हाँ नहीं का, देखत बाटिन, रहतू तो नहीं बाटे, मनैया देख के जरा कहीं, और ऊपर से ये दहिजरू पूते पकौड़ी चाही, न पकौड़ी, देत बा पकौड़ी तुम्हें, ले, ले पकौड़ी। काहे मारत है रे वका? ए, छोड़, ए बहिनी, काहे मारत है वका? अरे सबके नाते मारी थे। भौजाई हमार जीव कचवाई, आ तू भार उठाए रहे हो ना, बहिनी हम दिया कब जल्दी खान तब दिखम बनाए के दिया, दियो, बनाए के दिया ते नाई हो बहुते नीक का। ओही नाते जरा जुड़वाई दिहु तू मातरो, जरा जुड़वाई दिहु। अरे बाप रे बाप। अब जिंदगी में सोचब नाई कबो नैहरे आवे का, कबो नाई सोचब। हाँ, ना सोचा, कोनो जरूरत नाई है नैहरे आवे का। हाँ, मारी हूँ जीव कचवाई हूँ जब से आई हूँ। अरे अकेल चुकल आउते तो समझ में आवत। खांची भर लड़का लेके आई हूँ दादा, और हमार जीव नरक के यही, यही में जीव आछम भा है हमार। एको काम न भूत, नाई हाली हाली करवा ली, दू ठो लड़की हमार खवैया ही, तो हाली हाली करी, हाली हाली खवाई पियाई। कुछ नहीं सोचत ही, से बना बनावा खाए के सोचत ही, तो का नहीं बनाए के दे पाई? इतना का नहीं, नहीं केहू का जांगर बाटा, हाँ नहीं का? अच्छा चुप रहो, ना बा और मार, अब चुप रहो, ना रुआओ, ना रुआओ। हमें बहुत मारे हो मम्मी, तू बहुत मारे हो। ललका जीजी, ए ललका जीजी। का हुआ दखिना? चला बूढ़ा सुघरा जगह रही, भुलाई गई का? आज धनवा लोपैया करे खाए। चला 2 बिस्सा और बचा है, हाली हाली लगवाई के, अब आज छुट्टी ले लिया जाए। कई बार में जहाँ जाए के मर्जी हो, जहाँ जे जाए। सही कहा थे दखिना, कम से कम धान गेहूं से छुट्टी तो मिल जाए। चलो आज हाली हाली लगवाई लिया जाए, चाहे दिन बीत जाए, चाहे रात बीत जाए। आज बिना लगाए तो हम छुट्टी नहीं लियब, जाने लियो, अना केहू के लिए दियब। हम तो कही के ला बहिनी आए बाटी, अनहो के लिए आई ले जावा जाए। आ हाली से हो जाई तो हाली से छुट्टी मिल जाई हमरे सबके। आ जल्दी से आवा जाए, जल्दी जल्दी खाना पानी बनाई लिया जाई सझवा का। अरे, ई तो और अच्छी बात है, हइन तो कम से कम लगवाई लिए, नाई होतिन तो सोचे के रहा। और उनके तो आवाला जल्दी जल्दी लगवावे के, तब हलवाई लिए चला लाई के, अपन लगवाई लिए साथे साथे, आ तब आवा जाई संझा के तो खाना पानी बनावा जाई तो खावा जाई। ए दीदी, चला तो सथवा लगवा ले हमरे सबके धनवा। वही धनवे गेहूं से तो बच के हम नैहरे भागी रहन। असली मकसद त इहे रहा हमार ससुरे से भागे के। और इनके सब हमें वही कमवा में ले जा, लपेटे चाहत ही। हम नहीं जावे धान वान बैठावे, नहीं कहे। हम ससुरे नहीं किहन त नैहरे करबे, हम नहीं करबे। अरे भौजी लोग, ई काव कहत हिउ? अरे दुल्हनिया, ई काव कहत है तोरे? मने 4 रोज के हमार बिटिया आई बैठावे खाती, हमार बिटिया धान गेहूं नाहीं बैठाई, ई जान लिया तोहरे दूनो जनी। घर भर वही खेतवा में चला जाबू तो घरहू केहू के रहे के चाही कि नाहीं रहे के चाही? त बिटिया रही तो कम से कम घरा दुआरवा तो देखी। सही कहत है ना बूढ़ा हो ललका जीजी, कम से कम घरा रही तो घरहू तो देखे के चाही। आ दे दीदी, तू धनवा ना बैठाओ, ना जाओ खेतवा में, हमरे सब धान गेहूं बैठा लिया जाई। कम से कम तू घरा रहबो तो घरा तो देखबो। या दीदी, हमरे सब आइब संझा अंझा ले तो चूल्हे बार के खाना पानी कुल बनाई डारियो, और है जिन बर्तन धरा है और कपड़ा धरा है, अब बहार डारी पूरा घर, और नाई वही गोबर धरे हन, वही घर लीप डारी पूरा। आ हरियन दुआरवा कुल लीपे हन, सिर्फ घर बाकी है थोड़े से लीपे के, जहाँ बनावे खाए खाए वहीं। हाँ दीदी, अब हमरे माजे धोए में बाझ जावा जाई ना, त दिना खतम होइ जाई। अभी 2-3 बिस्सा ले बाकी है खेतवा बैठावे के, त हाली हाली जावा जाई, हाली हाली बैठावा जाई। यही नाते है, नहीं माजे धोए के कौन बात रहा, माज धोए सहित के हमरे सब जातन। ई का कहत है दुल्हनिया, हमरे बिटिया से बर्तन मचवाइबू? मने 4 रोज के हमार बिटिया आई, हमार बिटिया बर्तन माजी? अरे अम्मा, तो का भा, 4 रोज के आई तो का खात नाही? खात हईन तो ऐसे माज दिहे, रोज तो मजवाई तो नाही है। आज इमरजेंसी बाय तो सोची था मजवाई ले भाई। घरा रहतीन तो का नाही करतीन अपने ससुरे, वहाँ तो कुल करे पड़े, यहाँ तो खाली बर्तन में झाड़ू या पछवे करे थे आज, आजे भर करहू का है। जब हमें कुल करही के रहा, तो काहे के हम नैहरे आयन? ठीक बाय दुल्हन लोग, ऐसे सही है कहते हुए रात बिरात हुए तो कम से कम हमार बिटिया रही तो बनाई चुनाई के धरे रही, दुई कवर आए के खाई लिया जाए, आ सोए जावा जाए, ने कब आइबू कब बनाइबू। ए बहिनी, एक काम करे, चुल्हिया बार के ना खाना पनिया कुल बनाए के बच्ची धरे रही, मुन तो आपके देखो कुकुर बिलार ना जुठा है, अगर बार बार हमरे सझवा ले आई था, ठीक है? नहीं लेट हो जाए, सबके घर के देखो पहुँच गई खेते में लवावे लागिन, ये हमरे भर लेट है। चलो दुल्हन लोग, चलो देर ना लगाओ। हाँ, हाँ, चलो अम्मा। अम्मा हो। का हो बच्ची, घर आयु? अम्मा हो, लइकन के पापा के फोन आए रहा, कहत रहिन कि यहूँ धनवा बैठावे के परा है और वहाँ जाए के तू बैठी हूँ, हमसे झगड़ा करत रहिन, तो कहत रहिन कि चली आओ सीध कायदे से, नहीं तो तिलाक होइ जाई। ई तिलाक का बच्ची? अरे अम्मा, उहे कहत रहिन छुट्टी छुट्टा कइ लिया बे, छोड़ देबे तुहे। तो अम्मा, हम इतना लड़कन लेके कहाँ जाबे, केकरे घरे हम पैठारी लागब? तो ऐसे बढ़िया अपने हम ससुरे चली जाई। तो कहत रहिन कि अगर आज ना आइबू तो कब्बो ना आयु। तो अम्मा हो, हम जाइत बाटे अपने घरे। ई का बच्ची, अभी बीसों दिन नाई भा तुहे आए। अम्मा हो, 20 रोज देखी कि हम आपन शादी देखी? हाँ, नहीं, कुछ कह धइ लिए, जानत है कितना गुस्सा है, छेछा डरती है, तो हमार जिंदगी बर्बाद हो जाई। तो अम्मा हो, हम जाइत है ना, ओकरे बाद में हमरो वैसे भी धान पड़ा बाटे बैठावे के, हमरे नाई बैठाए तो दूसर के थोड़ी ना बैठाई। जैसे तोहरे सब घरा भर मिलके बैठावत हो, तैसे हमरो सब जाब अब घरा भर मिलके बैठा लेब, हाली हाली होइ जाई। हमार मर्दो खुश रही, हमार लड़कन को खुश रही अपने अपने घरे। वैसे भी केतना दिन के केकर भार उठाए रही। अरे बच्ची, रुक जाती 2 या 4 रोज अभी और तो नीक रहा। अम्मा हो, रुको ना, वैसे भी इतना दिन रुक के अघाई गए, और रुकबो तो और हमें नाई अघाए के बाटे। चल ले बाबू लोग, ए लड़के, चलो, चलो अपने अपने घरे, अपने पापा के लगे। ठीक है अम्मा, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा हमार पुतवा, खुश रहा। अच्छा से जाए बहिनी। चलो दादा, आफत ही गए। हाँ जी, वाजिम करे रही जब तक रही तब तक। कैसे का करतन? हाँ, चलो कुछ तो दिमाग लगायन कि ऐसे नाई तो ऐसे भागी हैं। अपना हुए अकेल चुकेल तो समझ में आवत है। अपना कुल लड़कन लेके आई ही, ऊपर से ना कतिरिन तूरत ही, ऊपर से परेशान हम ही होत रहे। निक भा चली गई दादा, निक है, अपने घरे दुआरे निके निक रहे और का चाही। हे ललका जीजी, हमरे सब झूठा ही परेशान होत रहे। देखा, बूढ़ा सोचत रही कि चली जाए, एक दिन बूढ़ा का काम करे पड़ा, बूढ़ा का पता चली गए। सही कहा भैया बाबू लोग, वो सब बताओ, इंसान के ना तो समझ में नहीं आवत है, जब मूड़ी पड़त है तब उनके समझ में आवत है, और जब बूढ़ा का करे पड़ा ना तब उन्हें पता चला। जब जीव कचान नियन का करत करत तब बूढ़ा अपने मुँहे से भगाई दे हैं। देखो, आखिर हमन के छुट्टी दे दी हैं। हाँ, आफत डारे रही जल्दी के रही। चलो, अब हमन के छुट्टी मिल गई दादा। चलो दुल्हन लोग, चलो जल्दी जल्दी बैठवा लिया जाए धनवा। तब बूढ़ा जब इतना खुश हुए के रहा, तब काहे इतना रोवत रही अपने बिटिया का समनवा? अरे बहिनी, अब इतना तो ड्रामा करही पड़ी ना। बिटिया ये सोची कि देखो अम्मा भगावत है, अब खुल के तो नहीं भगाई सकी थे, बिटिया बेटा रहे हुए। और देखत रही इतना आफत पे आफत डाले रही, अकेल चुकेल हुआ थी, एक आध नाती नतनी आए होती तो ठीक है, दुनिया भर के लड़कन बिटुअर का लइके आई ही, कितना के भार संभाल पाई बहिनी, तो करैया धरैया नाई है। इम एक दिन करन हमार कमर टूट गया, हमें पता चल गया बहिनी कि तोहरे सब पे का बीतत रहा होई, पता चल गया। चला बूढ़ा, कम से कम वक्त रहते समझ तो गयू। देखियो, आज के जमाने में क्या करे धरे नहीं चाहत। जैसे तोहरे बिटिया का पता चला कि इतना कुल काम बूत करे थे, उठाए ली झोरा और भागी गई। उन्हें भगावे के जरूरत ही नहीं पड़ा। सही कहा था दुल्हन लोग, हमार बिटिया तो बड़ी कामचोर है, बड़ी कामचोर। आज हमें पता चली गए। ये पता नहीं कैसे ससुर निपकावत हुई है, नहीं समझ में आवत है। अब ठाड़े ना रहो, चलो, चलो जल्दी जल्दी धनवा बैठवा लिया जाए, बरसे लागी। हाँ, चलो बूढ़ा।